हे जीजी, बड़े सबेरे कमेंट का वीडियो लइका आवा गा है, चलो सबसे गुड मॉर्निंग कइ लिया जाए। हे हाँ हो, सही कहियो। चलो यक्का लागे बोला जाए। Good morning. हे बाऊ, हमरे लोग रोज रोज कमेंट का वीडियो लइके आइत है, तो जब कमेंटवा का नौवा बोलित है, तब बाद में आपो लोग रिप्लाई कइ दिया करो ई कि हाँ, नाम ली, बड़ा अच्छा लगा। हाँ जीजी, फुराई कहियो, बहुत जने ई बाद में कमेंट करत हई कि नाम ली तो बड़ा अच्छा लगा। हाँ, ऐसे हमरे लोग का हौसला होत है कि देखा, हमरे लोग कमेंट में नौवा लिहन तो हमरे लोग के नमवा जानी गई, सुनी, और देखो दिही रिप्लाई कि हाँ, लइगा नमवा, बड़ा खुशी होत है तब। ए जीजी, अरे फटाक फटाक नाम बोल दियो, अब एक ठो 11 बजे और वीडियो आवे वाला है हमरे लोग का जुगुर छल्ला वाला। हे भैया, बहुत जनी बहिनी लोग और भैया लोग कहत रहे कि जुगुर छल्ला का कान ठीक भय कि नाई। बाऊ पिराल करत है, दवाई खाई के वीडियो शूट करे चली आवेनी। कानी का कनो मन के होई गया है, सही में मने बहुत दर्द होत है। हाँ भैया, फोड़ा फुंसी कुछ नहीं भा, तब्बो पिरात है उनके। आप लोग दुआ करो, प्रार्थना करो कि जौने कान ठीक हो जाए जल्दी से, बढ़िया बढ़िया वीडियो लइके हौसला से आवे लागी हमरे सब। अब बताओ, उनके काने दवाई डाल के दवाई खवाए जात है, आधा घंटा बाद जब भिनत है, ठीक होती तब वीडियो आवत ही बनावे। ओकरे बाद आई एसडी भैया के मेहरारू से कही कि कनवा ठिकाई का है भाभी, चलो वीडियो शूट करा जाए। अरे तो बड़ी हिम्मती बिटिया ही नहीं, मनोरंजन करे करती अपने व्यूअर्स का, देखो बेरमो में बेचारी करत ही। हाँ। चलो जीजी बोलो जल्दी, नहीं फिर छूट जाइए सब जने। हमार भैया लोग, बहिन जी लोग, जे जे छूट जाए, फिर आगे वीडियो में नाम बोल जाई, पहिले बताई दीत है। तो चलो अपन अपन नाम शुरू करो सब है। अपन अपन नाम शुरू करो सब है, नहीं कहती चलो अपन अपन नाम सुनो सब है। हे हाँ हो, भुलाई गए। हाँ चलो अपन अपन नाम सुनो सब है। अरे तो धीरे बोलो, क्यों बहिर नाई है। हाँ, शैलेश पटेल के आईडी से लबी सुभी, गोपालपुर बस्ती। अंश दुबे के आईडी से शशि दुबे, जिला सिद्धार्थनगर, गांव के नाम नाई लिखी। अरे सिद्धार्थनगर जिलवा में घर होई तो गाँवों में तो होई कहूँ, के जाने बाऊ जिलवे में हुए। लव फॉरएवर के आईडी से वीडियो रोज देखता हूँ, कमेंट नहीं कर पाता हूँ। अमरजीत कसौधन, धुरिया पार, गोरखपुर, पूरी फैमिली देखती है। अरे वाह। अर्चना राज गोरखपुर से फनी वीडियो के लिए thank you लिखे रही। अब वही लिखे रहीन देव शुक्ला, मेरा नाम नहीं लिया जाता है। हाँ, ले लिहन भैया तो जिलवा लिख दिए होते हो। अगर लिखलो होबो तो वो और कौनो कमेंट के तरे चला गा होई। जो नवा नवा कमेंटवा आवल करत है, कहिया नोट करे बैठ जाई, यही नाते जिलवा हरदम लिखा करो। कई दाई कहित है, शेख शबनम, मेरा नाम नहीं लिया जाता है। ले लिहन शेख शबनम, जिलवा नाई मिला हेरे। अब शेख शबनम तीन जनी हई। तन्नू पांडे इलाहाबाद से, मेरा नाम नहीं लिया जाता। लई लिहन भैया, तन्नू पांडे इलाहाबाद वाले नमवा लई लिहन पांडे। नेहा सिंह कोरो राघवपुर अयोध्या से, बड़ा कमेंट अयोध्या से आवत है। नीलम जायसवाल बस्ती हर्रैया, नानी देखती हैं वीडियो बाऊ। अनबॉक्सिंग एंड ब्लॉग के आईडी से प्रियांश शुक्ला प्रयागराज से। हाँ, जिज्जी क फैन है। अरे पपई हमार फैन है। यही नाते तू ही बोलबे करियो है। सरिता मिश्रा प्रतापगढ़ है, जिज्जी का जूड़ा बड़ा अच्छा लगता है। बहुत बढ़िया कहियो, नीक भाई। या हमरे जूड़ा बड़ा बखान भय हो। ऑफिशियल आदित्य उपाध्याय 215 केन आईडी से आदित्य उपाध्याय सुल्तानपुर बिजौआ वाले नाइस वीडियो लिखे हैं, बिजथुआ वाले। हाँ, सुमन चौहान बम्बई से हैं, डूबे वाली वीडियो रोज देखती हैं। अरे तो सुमन चौहान बहिनी इहो कहे रही कि कमेंट नहीं कर पाते हैं, वीडियो रोज देखते हैं, पार्ट 2 बनाने के लिए हम ही कहे रहे हैं। अरे वाह बहिनी, तो तू बहुत पुरानी हुओ हमार वीडियो देखा वाली। हाँ, ऐसे पहले ही पाँच छह लोग कहे रहे जब जुगुर छल्ला का पार्ट 1 पड़ा रहा ठंडिया में बहुत दिन पहले, तो सब जने कहे रहे पार्ट 2 डालो। जब पार्ट 2 डालें तब सब 3, 4, बस ऐसे ऐसे पार्ट वाइज देखाव ही लागेन। हमरे लोग का मना रहा कि पार्ट वाइज देखावत जाई ई कहानी। किरण सिंह बक्सीपुरा बहराइच से। हे बहराइच वाले बक्सीपुरा, देखो किरण सिंह का नाम लई लिहन, मालूम दोहराए के लीत है जीजी नमवा। मालती चौरसिया रामपुर भगन अयोध्या, बराबर कमेंट मालती चौरसिया का आवत है और रामपुर भगन अयोध्या क हुए। हे अयोध्या सिखाई ग रहा 10 दाई तो अयोध्या अयोध्या करत ही। उहै मने। शिवम वर्मा रामनगर लखनऊ, जुगुर छल्ला का वीडियो अच्छा लगता है। अरे भैया, उन्हीं के वीडियो तो नीके लागत है। इकबाल अंसारी के आईडी से माहिरा खातून गोंडा से, आकाश चौबे के आईडी से उनकी दादी जी भानुमति देवी, अगया चौबेपुरा गांव से, अतरौलिया आजमगढ़ से। दादी प्रणाम, खूब देखा जात है ना हमरे लोग के वीडियोवा। अहमद हुसैन, जिला संत कबीर नगर से, पूजा कुमारी, जिला बस्ती बड़े अब्बन, 24 का इनके बहिन के बर्थडे है छोटकी, अवंतिका नाम है। Happy birthday to you Avantika. और सोहिनवा का पतवा बनावे करती चली जायो, अरे सब्जी मंडी, वहीं पाता मिल जाई अरुई का, और बनाई के खाई लिह पकौड़िया। अरे का करी बहिनी, बड़े दूरे जिला का होई, नाहीं तो भेजवाई दीत पतवा। सायरा सिफा के आईडी से रैयान खान, जिला बस्ती, शुभम कुमार, मेरा नाम नहीं लिया जाता, जिला बस्ती से हूँ। बोलेन त भैया, ओसरी पारी बोली था सबके, सबके बोली जाई, केउ ऐसा ना है कि जेकर छोड़ दिया बबकी। वंदना गुप्ता, गोंडा से, मम्मी को बहुत पसंद है आपका वीडियो, और खास करके जुगुर छल्ला का। सुजीत कुमार, सुजीत कुमार के दिल्ली से हैं, दुई दाई आपन नमवा हमें लिखे हैं तो हमहू बोल दिहन दुई दाई। नंदनी अग्रहरी गोरखपुर से हैं। आरपी, अब कानी का लिखे हैं, दब दब चप चप कई के। आईडी से पिंकी, खेमराजपुर, परशुरामपुर बस्ती। अरे परशुरामपुर जिला बस्ती के खेमराजपुर गौवा। पिंकी बहिनी, आप लोग तो बढ़िया लिखले हो हमें, ई जे नमवा उतारिन है ते गड़बड़ा दीन है, कानी का दब दब चप चप कई के लिखे हैं, पढ़ी नहीं मिलत रहा। कमलेश मिश्रा भैया हैं मल्हवार से, जिला सिद्धार्थ नगर। मल्हवार गांव वाले, देखो कमलेश मिश्र भैया जी जिला सिद्धार्थ नगर से हुआ, उनका नाम लई लिहन और जिला का सिला जात रहन का है। राज मिश्रा के आईडी से पूजा मिश्रा, जिला अयोध्या। राजेश कुमार कमेंट करते हैं, लेकिन बहन की शादी थी, नहीं कर पाए थे एक हफ्ता से। हाँ भैया, आपका कमेंट आवत रहा। मौसम यादव, अयोध्या, मस्त वीडियो। शुभम सिंह के आईडी से सुभी सिंह, हुजूरपुर बहराइच से। सुनील गुप्ता के आईडी से अर्चना गुप्ता, हिरौली नौगढ़ स्टेशन सिद्धार्थ नगर। कितना बढ़िया पता लिखे हैं सुनील गुप्ता, अर्चना गुप्ता। महिमा यादव जिला बस्ती से, साकेत कन्नौजिया रोहरौली कुंद्रा पांडे मेहदावल रोड से। साकेत कन्नौजिया के बराबर कमेंट आवत है, जे बराबर कमेंट करत है तेका सबका बड़े अच्छे से चीन्ह गवा गा है। अंकित श्रीवास्तव अयोध्या का, बबीता सिंह अयोध्या से, हीरा मौर्य जौनपुर करछुली गांव, आरटीसी निंजा आईडी से नीलम मिश्रा सूरज कुंडा कॉलोनी गोरखपुर, रहमतुल्लाह अली के आईडी से रैयान सिद्धार्थ नगर से, हाँ भैया रैयान, और रेशमा अंसारी अप्पी हई बनारस से, आशीष यादव आजमगढ़ से, अक्सर गेमिंग पीपी हुआ कि 9099 लिखे हैं, मेरा नाम ले लो, लई लिहन भैया असगर गेमिंग, तीन दाई नौ लिखे हो। चीकू रिया के आईडी से खुशबू बस्ती जिला, रंजना बाथम, रंजना बाथम बहिन के हमरे इतना कमेंट आवला, बराबर आए, बराबर आए। कोमल बहिन के बराबर कमेंट आए, रीना दुबे बहिनी पुणे से हैं, इनहू के बराबर कमेंट आए, सथवे नहीं छोड़ी आज तक। अंकित श्रीवास्तव अयोध्या से। अब भैया पूरा होइ गए कमेंट करे वालन के नाम, अब बिहान फिर उतारी जाई, बाकी जे बचा हुआ वो रिप्लाई में लिख दियो कि हम बहुत खुश हुए हमार नाम लई के, हमरो लोग का खुशी होइ जात है पढ़ के ई चीजिया। अच्छा अब चला जात है, भूल चूक क्षमा करा जाए जो कोनो गलती होइ गई हुई। नमस्ते सबके तरफ से।